का शुक्र है। सुबेरन सुबेरे दारू पिए लाग्यो? ई का छोड़ो और लेव अनार के रस पियो। ई का करे पी महारानी, जब हमरे पास पिए वाला सामान है, तो ये का करे पी? अरे अनार के जूस पीबो तो तोहार खून बढ़े। पियो, पियो, पियो। अरे महारानी, तू हमार खुनवा पियब बंद कर देउ ना, तो हमार खुनवा वैसे बढ़ जाए, हमें एका पिए का आवश्यकता नहीं है। ये पकड़ो एका। हमार तो कौनो बाते नहीं माना जात है घरे। हम सुबह से काम करत करत थक गए, करिहवा पिराए लागे हमार, और जो है तू हमार कौनो बात ना मनबो। और वह दू जने चले गए हैं नेवता, आ जावे तो समझाए दो उनका कि हमार हाथ बटावा करे काम मा। तोहे का, तू तो पिया तो बस। ई बताओ, तोहरो करिहवा पिरात है? हाँ। अतना मोट करिहवा पिराएला? कबो तो अपने मेहरारू के दर्द समझ लिया करो। हाँ, हम तोहार दर्द समझी थे। आ जाओ जो सारन के बताई थे कि हमार मेहरारू बुढ़ाए के अब वो बैठ के काम करे हो। ले, एक काम करो, ये ढक्कन पियो। ये दवाई है, दवाई। हम ना पिया। हाँ, हाँ, अबे आराम मिल जाए। ये बहुत अच्छी दवाई है। कितना तीता है। दर्दवर्धक दवाई हमेशा तीत होत है। देखो, नीम के पत्ती देखो, कड़ुआ होत है, लेकिन ओमे सबसे ज्यादा फायदेमंद होत है। गिलोय देखो, ठीक है, आंवला देखो, ये सब कड़ुआ होत है, लेकिन बहुत फायदेमंद चीज होत है। वैसे यहो आए अमृत। ये तो बहुत कड़वी बा, कैसे पी लेत हो तू इका? आज तू एक ढक्कन पी तो तुहे पता चला कि कितना दर्द होत है। सोचो, हमरे ससुर अभिहन के ऊपर कतई तकलीफ बीतत है, जब वो एक शीशी के बाद दूसरा शीशी, दूसरा शीशी के बाद तीसरा शीशी, उन्हें लगातार पिए के पड़त है। कितना दर्द होत है शरीर के अंदर, हाँ? लीवर, किडनी सब गल जात हुए, लेकिन फिर भी वो रिस्क लियत है, पियत है, जो समाज के तरक्की हुए, उन्नत हुए, देश आगे बढ़े। ये हमार कौन समाज के तरक्की? यही तो तोहे सबका पता नहीं है, तो भाई हमें सबका खाली दरुहा तरबिया यही नाम से इंगित करत है। तोहे नईकी सड़िया मिली रही है? हाँ। तोहरे सड़िया बढ़िया रही है। हे देवता, हे, हियाँ आओ। हाँ, हाँ बाबू। अरे कहूँ से आवा जात तो माई बाप के पैलगी करा जात है, आशीर्वाद लिया जात है। नाही, कुछ कर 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 लगाए रहे हो तो हम कहन कुछ जरूरी इंपॉर्टेंट मुद्दा बात होत बा, इसलिए हम दोनों परानी नई साड़ी पाई ना हरियर की हुआँ से, जौन चला बा हरियर हरियर साड़ी लागेलू, उ वाला गनवा। अच्छा, अच्छा। हाँ, तो पर के पाइन है थोड़ी। हाँ, हाँ, गंभीरे मुद्दा बात होत रहा। ये बताओ, 3 दिन पहले गए हो है नौता, कहाँ रह गए हो भैया? कतने सेवा लिए लागे हो तू? यही बतिया बाबू, हमहू सोचत रहन कि बाबू हल्ला करिहैं, लेकिन असल बात निकलन तो हुआँ से परसों ही है बाबू। हाँ। लेकिन बिहान आए के यहाँ सढ़ुआने में रुक गए हैं ना, उनके वही गदारवा भवा बा, तो सठौरा उठौरा थोड़ा रहा है, तो इनहू कहीं चलो होइली, काफी दिन भए गए नहीं। अच्छा, अच्छा। अरे कौरहा ससुर, तुहे अपने माई बाप का टेंशन ना है, दूसरे के मेहरारू के और श्रृंगार देखे के बहुत सारे शौक है, हाँ? नहीं बाबू। तोरे माई के तबीयत खराब बा, कई दिन से तुहे पता है, करिहाँ पिरात बाटे, दिन भर घर का टहल करत है, लेकिन तुहे तो नौता सारे पारा बाटे, ओकरे बाद सढ़ौनी के मुँह देखे के बाटे। आए, करिहाँ पिरात बा? उनसे का पूछा तो तू इनका बेटवा हुआ क्यों है? हाँ, वो तो दूसरे घर से आए, उन्हें कौन फिकर बा? हाँ, हम होई। तो दवाई पानी लायो कुछ? मूव ले आई? हमरे खाली 70 रहा है, शीशी लायन, अब हमरे पैसा नहीं बाटे। का अम्मा बीमार हैं? पता नहीं, रोज तो ये बीमार रहा थी। हम कहूँ चली जाबे तो जरूर ये बीमार हो जाइए। अपना हफ्ता हफ्ता ले घूमा करिए तो इनके बीमारी ना होए। बोलिया इनके, यस बोली बोलत हिन। अरे मूड़े चढ़ाए हो, हमार मेहरारू होतिन ना तो काट के फेंक देतन इनका यार। चढ़ाए रहो मूड़े पे, माई बाप का तो तुम्हें फिकर है नहीं। बाबू, हमें एक बात का शंका है थोड़ा, हम बहुत दिन से तुझसे कहबे हन, 10 साल होएगा बियाहे का। हाँ। इनके सास पतोहिया में बैठी नाही है कब्बो। और बात के हमें बड़ा टेंशन रहत है, हमें लागत है ना कि अपने घर में कोनो फर्क है। हम तो कहित कि बुलाए के थोड़ा अरक फरक देखवाए देते और कुशल मंगल से दुए ने रहती, नहीं टेंशन में हमहू तो दुए ने सुखाए जाइत है। हाँ, ई बात तो है, एनहिन सबके जाति ज्यादा पिए के पड़ता। तब वो 2 दिन के ताय काव चली गई नौता अपने दीदी खिया, अब अम्मा करिया हुआ पिराए लाग। अब उनके नजर में तो ये पियखन के हैं। हाँ, हाँ। हाँ, अब पूरे पिरात हुआ, ओकर राम जाने, लेकिन कहा तो होइगा। काम कर, तू जा बाबू, बुला ले, उन्हें मौलवी साहब का जो नलब बैठा थे। हाँ। हाँ। ठीक, ठीक बा। हाँ, ये काम पहले करो। हाँ, व्यवस्था कह रहा हम आइत है। हाँ। परेशान न हो, हम आइत है ना। हाँ। अरे अम्मा, तोहरे ताय हम ना हुआँ नौता से बुंदिया लेके आवा हन एकदम। हमरे ताय काहे लाए हो भैया? अपने सिल्की माई क दे देते जाए के। हमार 3 दिन से कमर पिरात है, यक्को दाई फोन के हाल खबर पूछो कि अम्मा कैसी है? बुंदिया लावा है हमरे ताई। का भा? करिया पिरात है, कितनी दाईं बताई? लाओ, लाओ, मीन the, लाओ। थोड़ा ऊपर, ऊपर। पहुड़ जा, पहुड़ जाओ। ऐसे अम्मा। अरे, पहुड़न ना भैया, पहुड़े क हालत नहीं ना। ये पाए? हाँ, ऊपर, थोड़ा ऊपर। ठंडी आए ना, तो जौन है कि चोटी सगरो पिरात है। हाँ, हाँ। अरे तो दादा, कई दिन से समस्या है? भैया, समस्या तो बहुत टाइम से है, लेकिन एका सब हमरे सबका पता नहीं रहा। हमरे सब आज मूड़ पिरात बा तो मूड़े के दवाई, काल गोड़ पिरात बा गोड़े के दवाई, काल पिरात बा, हाँ। हाँ, तो ओके दवाई करावत करावत जान लो हम बाप पूत परेशान होइ गए। हाँ, तो बतावे चाही ना, घर के बात है। यहाँ पूरे टोला पड़ोस के चार गाँव मने हम सही कर देन झाड़ फूँक के, तहार ना सही करते हैं। हाँ, लेकिन अब हमें समझ में आ तो आपके लगे आन कि देखो अपने हिसाब से मौलाना साहब। हाँ, एक मंतर मारे तो बस सब कबूल दे है। हाँ। के खवाए है, के पिया है, घर पटीदार। अब ये जान लो, इतना परेशान हो गए कि हम बापो पूता पर डिप्रेशन में पहुँच गए हैं। हाँ, होत है भाई। हाँ। हमारी समझ लो बहुत दूर दूर तक चला है, सब फोन करत है, जाई थे झाड़ फूँक करी थे बच्चा हम। अच्छा। हाँ, अब मैं देखा इनके हम बताई थे। हाँ, भैया। यही? आराम से, आराम से। बताए हो? हाँ, थोड़ा इधर। हाँ। हाँ, हाँ, हाँ। यही है चुड़ैल भैया? नाही मौलाना साहब, चुड़ैल ना होए है, बस थोड़ा मेकअप वेकअप ना किए हैं बस, हाँ। अच्छा। हाँ, बाकी शकल यही है। हाँ। लाओ फिर भैया, बैठाओ, क्या कुछ बिछाओ। जा लेके आओ रे। लाई थन, लाई थन। या खुदा, मदद कर बच्चे की। ए बजरंग बली महाराज, वाहेगुरु जी खालसा, माय गॉड जीसस क्राइस्ट, मदद कर बच्चे की। जो सामने है, हाजिर है। केस बलाए लावा हो बाबू, राम भगवान, कृष्ण भगवान, अल्लाह, क्रिश्चियन, पंजाबी, सब ही खजर कइ देहे हैं। देखो, उनका अपने सबसे ज्यादा नॉलेज है ये विषय में। हाँ। समझ रहे हैं बच्चा, आपके मन में क्या प्रश्न उत्पन्न हो रहा है? नादान बच्चा है। दरअसल देखे, भूती बयारी कौनो जात बिरादरी नहीं होते। हाँ, हाँ। है ना? हाँ। हमें कौन बता कि हिंदू वाला लाग है, मुसलमान वाला लाग है, पंजाबी वाला लाग है, ईसाई वाला लाग है। हाँ। यही हमारा सबके मना रहे हैं। मौलवी साहब, ये दुइने सास पतोहिया नहीं बैठा, 10 साल होइगा बियाहे के, कुछ फर्क है जौन है बहुत बड़ा। अब तोहरे शरण में आवा हन, एका उपाय तुम बताओ भाई। ऐ, बहुत बड़ा फर्क है भाई। 500 रुपया रखो सब, 500-500। मौलाना साहब, 500-500 रुपया ना बा, लेकिन जौन बा ओका रखो तो 1000 बा ई। बाद में निपटा जी। हाँ। कौनो बात नहीं बच्चा, हम पैसा के लालची नहीं हैं। हाँ। ए चंडाल देवता, सामने ला उसको। उधर, उधर। इस बच्चे को परेशान कर रहा हो, मदद कर बच्चे की। दोनों में से कौन है जिसके ऊपर भूत आया है, बताओ जल्दी। का मेहरारू ज्यादा तबीयत खराब है ना? अम्मा करिया पिरात है ना? आप अपने हिसाब से देख लो मौलाना साहब आप। समस्या खत्म हुए, 1000-500 हम और देबे। हाँ। पहले हम इनको देखते हैं। कोई बात नहीं बच्चा, मैं आ गया हूँ, ढूंढ के निकाल दूंगा। बाबू के हमरे परसों की 70 वाली गिर गए है मौलवी साहब, बहुत ज्यादा देख लियो। अरे यार, ये सब हम नहीं देखते हैं। अभी अगर इनके ऊपर भूत होगा तो ये पानी का रंग लाल हो जाएगा बच्चा। ई तो मौसम्मी के जूस आय बाबू, कि तोहार 70 वाली आय? केका पकड़ लावा हो तू? मौसमी के जूस नाटा, ई हमार खून पी गए बा, वही आ खूनो उतरा बाटे मन। खून है? हाँ। आ मौलाना साहब, ये हमार खून आटे ना, जौन ये पिया तीन जीवन भर। हाँ बच्चा, पहचान गए। इस बेचारी लड़की के ऊपर है जिन्नात का साया। बच्चा, तुम उधर जाओ और आप इधर आइए। कौन है रे तू? हाँ, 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 समझ रहा हूँ मैं। हाँ, समझ गया। अच्छा, ठीक है। एक दिमागी हालत ठीक नहीं है का? शांत रहो। जिन्नात का साया है। अच्छा, अच्छा, अच्छा। बता रहा है कि बच्ची को कोई परेशान नहीं करेगा। इन्हन बीचे अम्मा हमार दुबरानी है मौलवी साहब, कौनो दाय उपाय करो भाई जल्दी। हाँ, तो जिन्नात बता रहा है बच्चा कि बच्चे से कोई काम न लिया जाए। ना लिया जाए ना, हमार मेहरारू है, करे। हाँ, मनपसंद चीज खाने को दिया जाए। हाँ, दीन जे, दीन जे। इसकी सेवा सत्कार किया जाए। हाँ, कीन जे, मौलवी नहीं तो साहब। पूरा परिवार आपका जो है नष्ट कर देगा। एक मिनट, हमसे कुछ अकेले में बात करना चाहता है जिन्नात। बहुत प्रकाश आएगा, आप लोग आंखें बंद कर लीजिए। हाँ, रुक जाओ, तुम्हारी सारी बातें सुनी जाएगी। इसमें आओ बच्चा। अब देखो, अब मौलाना साहब बता दे हैं ना, अब अपने माई क ध्यान रखियो, जौन जौन कहीं सब किहो, ठीक बा? सुनत हयो, अम्मा के ऊपर बहुत बड़ा गराह बाय। हाँ। आज से काम बूत तोहिन किहू, अम्मा कुछ करे ना दियो, संझक बिना गोड़ मीजे सोयू ना। हाँ। यार, अबे बतिया नहीं भाई। मौलाना साहब, मौलाना साहब। चुप रहा, वो मारे तात की हो। मौलाना साहब। अरे चुप रहा, कुछ करत है। अरे हमार मेहरारू यार, हमें ज्यादा टेंशन रहे कि तुम्हें रहे। कहूँ प्रकाश के चक्कर में मोहम्मद प्रकाश फर्नांडिस ना आ जा सरो यार। देखो खींचो इनके सारे का। खींचबो यार। सारी बातें साफ हो गई है। आराम है अब पहले से। बस बच्चा, थोड़ा सा जल ग्रहण कीजिए। हाँ, हाथ में लेके। और जाओ, आराम कीजिए। समय बहुत कम है भाई, आप इधर आइए, देखते हैं। और की ना झाड़ फूँक दिए मौलवी साहब, अम्मा तो दूर होइगा संकट। हाँ। हाँ। ये वाला पहलवा अम्मा के ऊपर कह रहे हैं ना। हाँ, समझदार हो गए हो बच्चा तुम। हाँ। अब आपके घर की सारी समस्या दूर होगी। या खुदा बजरंग बली जी भगवान, वाहेगुरु जी खालसा। का भा मौलवी साहब? बहुत बड़ा जिन्नात है इसके सर पे। हाँ? अरे हम तो पहले ही जानत रहे, मेहरारू हमार सुखाए कांटा होइ जात बा, खून के कमी बा करे भाई। अभी कंफर्म होता है। या खुदा, अगर ये पानी खून में बदलता है, खून। तो समझ लो जिन्नात का साया है इसके ऊपर। ओहो। अम्मा वाला तो फाइनल भवा। अरे राम रे राम, इतना खून पे बात रही 10 साल मा। क्यों परेशान कर रहे हो बच्चे को? कहते जाए। अच्छा, अकेले में बात करना चाहता है जिन्नात? करो, करो। ठीक है, कर रहे हैं बात। ठीक, करो। आप लोग आंखें बंद कर लीजिए, प्रकाश उत्पन्न होगा। फिर प्रकाश अकेले में बात करना है, अकेले में। ए, तेरी। ऐसे करो। भैया, अकेले में बात करना है, भैया। तू अकेले में बात कर। जिन्नात, जिन्नात। जिन्नात नहीं करिए। अकेले में बात करिए, अकेले में तुम मारे हो, भ्रष्ट कर रहे हो सब। भाग, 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 भाग। नहीं, भैया, जिन्नात। भाग, भाग। ये ऐसी तैसी करो। यार, बहुत मारिस। अरे राम हो। अरे, थोड़ी देर अकेले में बात कर लेते तो का हो जाता है? अब आज से झाड़ फूँक बंद हो जाए सब। अरे मौलवी की ऐसी तैसी। ये के सारी देखो, सीधे ही। अब केका बला लायो है? हमारे मेहरारू को जौन है, प्रकाश देखे, आज तक हम नहीं देखे हन। अकेले में बात करी, साला आज तक हमारी हिम्मत नहीं बा अकेले में बात लायक है। मतलब तार मेहरारू मेहरारू, हमार मेहरारू चुमतिया। नहीं, ये सब उठाई गिर के हमारे खाना लावा करो, सब ठीक बाटे। चलो छोड़ो, खाना पीना बनाओ।